ललका दखनहा, ये ललका दखनहा, उठी हो कि नाहीं अबहिन तोहरे लोग? हाय रे मोरे बप्पा, हाय रे मोरे दैया, हाय रे ददई हो। अब देखा थी इनके लोग के, अरे लड़का भए हैं, अबहिन तक सोवत हैं दादा, इनके लोग देखा तो दादा। हे भगवान, इतना आसकत लागत बा इनके लोग के ठंडिया में। अरे मोरे बप्पा हो। ये भतार काटी ललकी, ये दखनहिया, माही नहीं के उठा तो दुनो जने कि नाहीं है, कि दी एक आध सोटा। ओ देखा, ओ देखा, हमरे बात कौनो असर नाहीं होत बाटे इनके लोग के, हाँ? अबहिन तक सोवत है माई लोग, हाँ? या खाना बनावे देरी होत बाटे। हम सुबेरे उठ के काव काव करी, बहारी टहरी, पोछा मारी, कि चली भैंसी गोरू देखी, चली कि खाना बनाई, हाँ? अरे तीनों काम, तीनों जने लई लेती एक एक काम, लेकिन इनका लगता है कुछ सूझत नाहीं है माई लोगन का। लागत है कि पनिया छोड़े के पड़ी तबे इन्हन जगिहैं। ये ललका दखनहा, उठा तू कि नाहीं, हाँ? उठा तू कि नाहीं सीधे साधे, हाँ? बता, उठा तू कि नाहीं? कि छोड़ी पानी एक आध लोटा, हाँ? छोड़ी कि नाहीं, हाँ? बताओ, फ्रिज में से निकाली का पनिया? राम जानी इन्हन कपड़ा तो कितना तेज पिटकप चढ़त बाटे कि का कही, हाँ? का भे जीजी, काहे परेशान करत हो? अरे सोए दे तू ना थोड़ा सा और, इतना तेज ठंडी लागत बा जीजी हो। आया जीजी, ई ठंडी में काम नाहीं करवाई हमसे, ई नाते तो कही ना जीजी, सोए लियो दे जीजी हो थोड़ा सा। ये ललका दखनहा, पहले हमें बताओ, हैं? अरे हमें हरे ठंडी नाहीं लागत बाटे, लेकिन हम उठ के कुल काम करत ही कि जल्दी हो जाए, हमरे लोग के आराम हो जाए, हैं? चलो उठो, काम कर लियो आपन आपन, हाँ? हाँ, कि जल्दी हो जाए। ये दखनहा, उठा तू कि नाहीं, हाँ? ये दखनहा, उठ नाहीं जाती, उठ जाओ अब। जीजी, ई ठंडी में काम करत करत ठंडी उंडी लग जाई, मर जाबी ठंडी में जीजी हो। तो बहाना सीखे तो दखना सीखे दादा, जौन बहाना बनाई। बे जीजी मजाक नाहीं, सही कहत है जीजी हो। अरे जा भगवान जा ललका दखनहा, इतना ठंडिया नाहीं पासा जो ता लोग खटिया धइली हुए दादा। हाँ, अबहिन उठे टहरे लायक बाटा, हाँ। आ ई टाइम वेस्ट ना करो, चलो अपन अपन काम बांट लियो, ठीक है? ठीक है हमार जीजी, चलो लखना हो, चलो। अब देखा त भैया बाबू बहिनी लोग, ठंडी केतना परत है दादा, पाला परत है, हथवा कमवा करत करत एकदम ठंडाए जात है ददई हो। हाँ, अब भैया बाबू बहिनी लोग कहूँ बाहरे वारे जाए ना तो एकदम साल वाल ओढ़ के जाए, हाँ, एकदम मुफरा उफरा बांध के जाए कहने में, काहे कि ठंडी वंडी लग जाई, हाँ, तो तबीयत खराब हो जाई, हाँ, तो ई ठंडी ना बहुत जल्दी लागत है, हाँ, तो इहम तो सतर्क रहे के चाही, हाँ, एकदम। जाई दादा पूरा कमवा करी, अब भैंसी गोरुन के गोबर हटाई, गोबर पाथी और झारी बहारी होगी काची कुल कइली जाई का। ललका दखनहा तो खानवे बनाई दिए। हाँ, चलो कुल काम होइ गया, ठीक है बाटे दादा। ठंडी में जितना लोग उतना काम दादा, उतना बर्तन पिर्तन पूरा माजत माजत जी चला जात है दादा। वैसे ही अच्छा तो गर्मियाँ रहत है दादा, माज वाज के नहाऊ लिया थे दो चार बार, और ठंडी रहत है दादा, ये हफ्ता एक हफ्ता नहावे नहीं करत को दादा हो। हाय ये ददई हो। सही कहत हो हमारे जीजी हो, राम जाने भगवान जाने जीजी हो। सही, लड़कवन के तो और नरक रहत दादा, छोटवरकन के। आ जीजी लड़का है ना, बहुत गंदा करत हन कपड़ा, हाँ। वही में पूरा राम जाने पूरा लथियर उथियर के खेल वेल के धौल माटी पूरा पोता थी ना एकदम। आ ये जीजी, आ छोड़ते हो कुल काम है जीजी हो, चाय पी जात बाटा जीजी, गठौते हो कोनो गाना वाना कि जीजी मजे आ जाए ना जीजी। अये जीजी, हऊ वाला गनवा गाओ जीजी, बहुत नीक लागत रहा जीजी हो। कौन गनवा रे? हाँ, कौन? अरे जीजी, हऊ वाला। अरे कौन वाला बतइबे करबू कि हऊ वाला, हऊ वाला करे हऊ? अये जीजी, देखना हमरा याद बा, तोहरा याद बा जीजी हो, तो कौनो एक आध गाना गाए नहीं देते जौन तोहरा याद है जीजी। अच्छा, अच्छा, ठीक बाटा, जौन हमरा याद बाटे उहे गाई देते, हाँ, सुनत सारे लोग, हाँ। लइके गवनवा छोड़ भवनवा चल गइला तू विदेशवा हो। लइके गवनवा छोड़ भवनवा चल गइला तू विदेशवा हो। लइके गवनवा छोड़ भवनवा चल गइला तू विदेशवा हो। अरे चल गइला तू विदेशवा हो। कौन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। अरे कौन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। अरे कौन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। सास ननद बोलेली बोलिया, पियवा नाही सहाला। अपने मेहर के दर्द बलम जी तोहके नाही भेजला नाही सनेसवा हो, कौन सवतिया मरले बा मतिया, भेजला ना